अरे, अरे का हो चाची? का भैया? बतावा, तोहार गर्मी हो जाई, तोहार ठंडी लगत हो का? अरे का बताई, अगली प्रधानी में इतना रुपया दबाई के रखले हऊ, हाँ, कुल साली में, हाँ? अरे हाँ, इहे सलिए हौ, इहे सलिए देखत है। अरे का बताई, कहा अरे ना। इतना रुपया का गर्मी तोहरे रहे के चाही, तू साल ओढ़ के बैठल हो, और सुनबू? का? तू कहा तब हम आपन कही। ई बतावा, हम ये मारे आए हैं कि एसो परधनिया एसो वाली लड़बू कि न लड़बू? अरे लड़ब, ओदा पारी पाई गल ही काम भरे का। तो पाई गइल हऊ ना? हाँ, तो ना तोहार तो चल के हेरका सबका लैट्रिन खोदा। हम खोदब, उही दूठे मनई लगा के खोदवाई देब, तो हम अरे उहे नरेगा वालन के लगवाई के अपन खोदवाइबू न त कैसे मालूम पड़ी? हेरका खाली गड्ढा खोद खोद छोड़ दे। अच्छा। ताकि तोहार ना हो जाए कि अरे चला अच्छा ना अब कैलिन त अब त करत बाइन। आवाज वो प्रधानी में चार मिला खोदवाए रहा, कुल पुजारी गोबर फेंके लगलिन। अब फेर कहतिन कि अब हमार गोबर हटवाई के एके प्लास्टर करावा। अरे छोड़ा जाए द, चला हम दिमाग बताइब न। अच्छा, तब बताया, ठीक है। चला तनी तहू सपोर्ट करके तनी हमें उभार अच्छा, ये बतावा, कुल सपोर्ट करे तोहाँ अगली बार जितवाए, कुल करे, हैं? हमहू के जौन कहले रहलू करबू हमार? अरे भाई, काहे के न करब, करबे करब। हमार हैंड पंपिया कहिया लगी? अरे मनई का आर्डर देहले हई। अरे मनई का आर्डर देले हो कि हैंड पंप का आर्डर देले हो? उहे मनैया के ना, जैसे मनैया बा कतो कतो करत हैं। अच्छा, जौन बोरिंगिया करे वाले हैं? हाँ, तो कतो कहले ना, बस ज्यादा नाहीं हो, बस खाली 8 दिन की मोहलत दे दा। चला ठीक है, लेकिन हमार देखा, हम इतनी मेहनत करे, तोहार प्रचार करे, तोहार जिताए, कुल करे। ए दाइयो मेहनत कर दे भाई, तनी मदद करा तनी। देखा चाची, हम तो हमेशा तोरे लिए तैयार रहिला, लेकिन तोहई जौन हो, पीछे हट जालू। नहीं हो, पीछे तनी जाना ला थोड़ा। अरे दवा पारी देखा, बड़ा खर्चा लगी। दवा पारी तो कौनो तरह गुड़ा गड़ित कई के जितवाई गल, लेकिन ये दवा पारी बहुत पैसा लगी। चला लगी तो का करी, हम कहते सरवा 1 किलो मुर्गा। मुर्गा? हाँ, एक एक दराजियो का शीशी पियाई दे, होइ जाई कि मुर्गा? तो बिना खैले कैसे पीहैं? सूखा पीहैं? अच्छा, ऊपर और इनका सबके घरे का लैट्रिन खुदवावे क होई। और का, ना लैट्रिन का गड्ढा खोदवाइबू, तो कहिए ना कि इन तब कुल पैसा लेके दबोच लेलिन और हमार सबका एको काम ना कैलिन, तो अगला न काहे जिताई? ऐसा ना कि दू ठो मनई कैले, और तोहरे विरोध में जानते हो? और गायत्रिया खड़ी हो। अच्छा, उहो खड़ी हो का? हाँ, एदवा पारी महिला सीट, एदवा पारी हो ना? ओदवा पारी रहल, एदवा पारी महिला सीट हो। तब तू हमार तनी ना मदद करा, एक दाएं और निकाल दा भाई। हाँ, तो हमार पहले चल के घरे हमार अरे, हम कह दे, तू 8 दिन के मोहलत दा यार, तोहर कराई देब हम। चला जौन हो, चली प्रचार उचार करबू, खाली साल ओढ़ के बैठले। अरे नाही, तनी थोड़ा ठंडा रहल, हम कहे तनी से ओढ़ के तनी इहे कुछ सोच में रहे हम, इहे प्रधनिये वाला। चला, इहे प्रधनिये को कुछ सोच रहा है। हाँ, तू सोचबू, हमरे विषय में सोचते ना हो, आवा। अरे, चला, अरे, चला, चला। प्रधान आ जाओ, दिन कैसन हो? भाभी, नमस्ते। खुश रहा। हाँ, अरे, तनी हमहू के देबू ओबू? का लेबू तू? अरे, प्रधनिया यार, और का देबू तू यार? प्रधानी लेवे आई ना, गड्ढा इन तो खुदे खड़ी है। हाँ, हाँ, ऐसा ही ना। का है? ऐसा ना ना। आइली नहीं। अब ऐसा बैठा चुपचाप। नहीं, तोहाँ बैठावत है। हम थोड़ा बैठा। बैठ जा। बात माना यार। चुप रहा। बात माना। चक्कर पड़ा है यार। ऐसन है ना। हाँ। इनके बैठावा। आ ये कई रुपया कमाया, गाड़ी पीछे पीछे लगा है। अबहीं तक कहाँ देहली न एको दान? एको दान मिली ना? नहीं, एको दान। हमरे घरे के फिर नल रहल, तवन नल ना लगवौली, कह के वादा निभावली ना। हमरे साथे प्रचार करा, नोटवे के हाँ। ए, कुछ बतियावत है का? नहीं। नहीं, ये तोहरे विषय में समझावत है कि भाभी, जैसे कहत है, जैसे एक बार साल उठैलू, कुल कराई देहे। अच्छा, ये एक साल और बैठ जा, 5 साल। हमारे और इधर न रोड बनवाओ, ना कुछ करो, आ फिर आएगो रोड अरे भाई, जब वो सरकारी में आई तब न करब हो। 5 साल में बे बन थी है, सबका सब फारम भरे, कुल करे, सरवा सरकार देबा ना करे तो हम का करी, बतावा? नहीं, बात तो सही कहा थे वो। क्यों घरे से लगाई? सरकार ना देहलस, लेकिन ऐसा ना हो, जब तू सबे प्रधानी में कायदे से काम न करबा, तो सरकार अपने घरे से थोड़ी आई। हम प्रधानी में बैठब ना, हम प्रधानी लड़ब, समझू कि ना? एक ही रूम खातिर कहे, तब सुना, इनका करता सुना। हम कहे कि, कहे ना कि ए बहनिया, गोर धर थई, मोर बहनिया हमके जिता दे दो की। अरे भाई, अच्छा। एक दाईं और जिता दे मोटे भाई। हम कहे, अच्छा, सुना हमार बात। तो हम कहे, "चला ठीक बा, तो हम एरोगी तोके पूरा परिवार से वोट देब।" वोट दे दिए, जिताए दिए। इनके दुआरे गए, गैया के नावत रहिन हा। हाँ। गए त हम कहे, कहो, अब तनी एक ही रुमवा दे तो, बहुत बारिश से चुअत हमार। आवत हईन, ए, गैया के चुनी और लियाओ। हाँ? हाँ। हाँ, अपने पतोह के कहा, ए, गैया के चुनी और लियाओ, पानी कम बा। चला, हम कहे, अच्छा, ए भौजाई हो, सुना, जाए दे कुल घरे के कहानी। ऐसा न हो ना, तू यहाँ से हटा, तब हमार तोहार दूसरे, हम बाद में आई, तोसे बतियाई। चला, ठीक बा। हम देखा, ए लोग की तो ए चाची, जाए दे, उनका का तेल लगावत हो? हम ना देबे, वो जात ही, हम अपन काम कर ए चाची, जाए दे, उनका का तेल लगावत हो? चला, आवा चली वो गाँव में, सिमुआ वाले गाँव में। चला। हैं? इनके एक भेड़ ना मूती त का तोहार न बीती? आवा। एक ही ओर से हार जीत हो, मिलावा यार। मिलाई बाद में, आवा। हाँ, मिलाया। जल्दी कर ले। का हो? का हो, कैसन तू इनके साथे साथे टहरत है हो? अरे का बताई हे भौजी हो। अरे का बताइबा, भौजी से बोला। गाँव तो तोहरे हाथे में बा। हमरे हाथे में कहाँ ले गई भैया? अरे मतलब कि तोहार बोली भाषा सब सुनाला, काहे? तोहार मान सम्मान रखाला, तोसे लोग खुश रहालन। ए भैया, हाँ, सबके दुखे सुखे में जालू आवेलू, हर चीज करेलू। सबसे मिल के रहा बदे ना, हाँ। तो बड़ा मुँहे में मुँह मिलावे के पड़ाला। बात तो सही कहत ऐसे नहीं कि उखी के तरह जब मर्जी तब तोड़ देहली। नहीं, नहीं। ओके ना रिश्ता बनावे खातिर जोड़े के पड़ाला। ए भौजाई, एदवा पर यह चाची के लिया क्या है, 5 साल जवन हो ना, हाँ। प्रधानी रहली ना, अच्छा। बड़ा लोगन के दुख तकलीफ दूर कैली। हाँ, केकर दुख दूर कैनी भैया? हाँ। 5 साल में का बनौनी? का चाची? रोड हमने को ऐसा इतना पानी में बारिश में चलत रही। भरली दुलहिन जब नाही आयल त बतावा का करी? सबका फारम आयल, खाली हमने का ना आयल। जहाँ ले तोहार प्रधानी रहे, आज तक केहू को कुछ बतावा अब हम कैसे तोहे लेके डोली? आ इहे त नहीं हद का, हम गड्ढा खोदले, देख ला भैया, ना कुछ कइनु, ओइमे गोबर फेंका लगली। का करबू, ओइमे लड़की लड़का हाथ गोड़ तोरी है? ओए, ओए, तो का है? ए चाची, देवरानी जी, अब तू बैठ जा। अरे का बैठ जाई, एक दाई और मेहनत करब। अब केतनी मेहनत करी? हम पूछा। ए अच्छा, दुलहिन एक बार और दे जा, देखा, देखा, कुछ दुलहिन दे देतीन त कमवा हो जा। कौन चीज हो? अरे ओटवा। एक ओटवा से तू जीत जइबा? हम पूछत हई, सबके दिलवा दुखौले हई, सबके हाँ, बात तो सही कहा। हम केकरे गड़िया में सर्विसिंग कराबी? अरे, कहाँ जाई? बात तो सही तनी तो हऊ हमरे साथे साथे करबू, चलबू। नहीं, ए चाची, तो हम अपन व्यवहार ना खराब जी हाँ, जी, अपन तू दे है, दूसरे के जिन दे है। कौन चीज हो? मान ले ओटवा। अच्छा, हम पूछत हई, हमरा से तो बड़ा बढ़िया काम कइले है कि हम इन्हें दे दे। का ई बांस बटोरत हऊ? हमार इहा घर बा, हइये देखन ना है, बारिश में अरे तो फारम भर के तोहर आवास आ जाई हो दुलहिन। अरे अम्मा, 5 साल में कुछ उखाड़ लू, कुछ एतकी पारी उखाड़बू, एतकी पारी तो हम का करी ना भाई, सरकार के इतना ज्यादा चाप रहा ना कि कुछ हिली नहीं पौले। काहे सरकार जौन नोटिया देत रहल, कुल तोहरा घरवा तो बनल देखत है, ए भौजी, मड़ई रहल। ए भैया, तू चुप रहा। उ मड़ई रहल, टाइल्स लगवा अच्छा, देखा, उ का कहत हन हमार देव। गोरुन के गौशालन के जा देखा, अपने गाय गोरु बांधलू, उहाँ पाइप लग गल बा, उहाँ चपाकल चच्चा के तोरे दुआरे अरे, उहाँ हम ही सीमेंट वाले घोरवाई के डलवाई देले बस करा, ए चाची, देखा तो हाँ, जहाँ जहाँ लेके जात बाई, तहाँ तहाँ बेइज्जतिया होत बा, सब चार से बात सुनावत बा। तोहरो बेइज्जती बा। और सुना, अरे, ऐसा ना ना, हाँ। हम एदवा पारी गायत्री जौन हो, काली तो हम बढ़िया माल देब। ऐसा ना ना, उ बिना जीतले इतना काम करनी, उ जीतिहे तो पूरा गांव बदल देइहे। हाँ, बात तो सही वोटवा हमनो देब। एक चटनिया के का वोट देब, जितना पावला घूस उतना कुल धइले जाला। सही कहत हो। आज देखा, हम इतना हम अपन चप्पल घसिनाए इनके प्रधानी में दौड़त, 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 दौड़त जीत गइले। आज तक 5 साल बीत गइल, अबहीं एक नल हमरे दुआरे गड़ल ना। आ नल के बात छोड़ दे, हाँ। एक कतरा लड़का के चड्ढी न कबू देले होइए। चड्ढी का बात करत हो, लेकिन हे भौजी, हम तो कहत है वही गायत्री के खड़ी करी। तब तू का करे इनके विरोध में खड़ा है का? नहीं, विरोध में आ तू इनके साथ में घूमबा तो गायत्री के अंदर में होई ना कि नहीं, हाँ, हमार मतलब उनकर बात होई गई। हो गला? हाँ, बात होई गई। लेकिन उन्हों के सिखा दे। अरे हम के 500 रुपया, 1 किलो मुर्गा, एक शीशी, एक साड़ी। कहूँ लेबू का शीशी? हमारा दुनिया तो की अरे अदमिया का बर्बाद करत हो? बतावा, उन्हें दारू दे देबू, पी लेइहैं, रात भर तोहे जौन हो गरियइहैं, मरिहैं, झगड़िहैं, सबेरे वोट देवे खोई तो का पता चले भौजी सुतले बा। तू ना जाना ना, हाँ? उ दरुआ पी लेला ना, उनके पुरानी पुरानी बतिया याद होई, एनकर यही सोटवा न देइहैं। हाँ। और का, दारू पी ले में पुराने जमाने के बात याद होला। अच्छा चला ठीक हो, हम चलत ही ना छोड़ के, हाँ। हम बाद में तोहे और गायत्री भाभी का और लिया के आई। लेकिन हमार उनसे बात करा दे। हाँ, हाँ, कराई। आवास हम पहिले देंगे भैया, हमरे रहा के जगह अरे एकदम देवाई हो। चला ठीक है, जा। आवा ए चाची। बतियैया अरे कुल एकदम पक्का हो। चला, हाँ। प्रधान बनाई, ये मत सोचिए। 5 साल कुछ ना प्रधानी बन के हमने के उखड़लू है, आ यहू साल उखड़बू तू। बैसन ना बैठा देलन गाँव वाला तो तू कहलू का? आए जला दे नोट त आले ट्रैक्टर में घाक तरे कर। हाँ। देश का लड़की लड़का फुकौना कुल पैदा कर कर छिच्छा लेदर कैले है। अब सुअरिया बियान बिया बिया के देखा कैसे कुलिया लिया के लत्ता लुत्ती घुरेस देत है। बियाए बदे माई लोग के झउआ भर बिया गइले। करा बदे नाई, अपन बिटिया बना के समेट के रखी। आवा, ए भौजी, ए भौजी। हाँ। अच्छा, नमस्ते दीदी। खुश रहा, का हो? और बतावा, ठीक नहीं बोलाए रहली ना। ये नहीं अच्छा। सब गाँव इनके हाथे में हो। जेहर एन कह देई है, हाँ, हाँ। सब लोग ओहरे वोट देला। देखा, इनकर बहुत बोलबाला हो। 1000 रुपया दे। हाँ, हाँ। एक ही साड़ी दे, हाँ। और 1 किलो मुर्गा दे। एक शीशी। एक ही शीशी और तोहरे लड़कियन के एक कपड़ा। चला ठीक हो, लेकिन तोहार आवास भी पास करा देंगे, आवास बात पहले करे। तोहार नाम। हाँ, और देखा तो हाउ गीतवा हर जइवा जीतल रहल है। हाँ, देखा गड्ढा खनवले। अरे, ओकर नौवा जिला, हम मना कर दे कि अब बैठ जा। तू हमरे साथे रहबा। हम तोहरे साथे हमेशा खुल के हई। खुल के है ना? हाँ, एकदम हम तोहार 10,000 महीना के दे। अरे वाह भौजी वाह। पहले सुना, उनके साथे घूमत है, लेकिन प्रचार तोहरे नाम का करत है। अरे करत ही। और तू काहे ना? हाँ, तो तबे ना। हमसे कल मुके मत दे। हाँ। गायत्री बीच भौजी बीच में आवबू तो हाँ, एकदम तोहार खुश किहे रहा। चला ठीक है दीदी, ऐसा हमरे पे ध्यान दे, जरूर। एकदम। अरे तोहरे ध्यान नहीं तो ये ना ध्यान दे। हाँ। पूरा गाँव भर जवन वोट न दे ना, सबके मिलाए के, वोट तोड़ दे। ई सोच ले। हाथ गोड़ जिन तोरा, सबके मिलाए के भौजी के तुम्हारा पारी देवावा। चला ठीक है, लेकिन केहू से बताए मत कि हम, मतलब कि इनके इतना पैसा देले हैं। केहू के नहीं बताई। तो 10,000 महीना दे। चला ठीक है भौजी, ये दो पारी तो नरेगा ओरेगा में तो काम न करबा, तभी तोहार नाम डाल दे, तोहरे खाता में पैसा आ जाए। चला ठीक है भौजी। चला बहुत बढ़िया हुआ। और तोहरे दोनों जने के नाम से नरेगा में नाम डाल देबे। हाँ। एक दिन के 500 रुपया आए, कहीं घरे बैठे। बतावा, तब तो हमने के आरामो बा ना। चला तू धिया हम एकदम से उतार दे कि मतलब कि उन्ना हम वोट देब, तो वही के जब वोट देब, ठीक है? अबे दो बारी जीतल बस, बस, दीदी, हाँ। ना, एकदम। ए भौजी, दो बारी तू जीतल हुआ। अरे, पूरा गांव भर में हाँ। हिला के रखी ला, जहाँ कब खड़ा तो खड़ा, कहीं घामे में ही खड़ा कर दे, घामे में खड़ा रही है, ये सोच ले। पूरा गांव भर में हिम्मत ना हो। पूरा गांव के अनदेलिन ना। अच्छा। दूध, दही, घी, मंठा, अरे, हम भगवान लहसुन, प्याज, तब न देला। बहुत बड़ा खेतिहर है भाई। हाँ, अच्छा, तब चला, तब चली। आवा। बस ए, घरवा ना। भौजी, तई ध्यान दे, हाँ? बिल्कुल हम ध्यान दे। इतना पारी जीतल हो भौजी। चला। आवा। भैया जीत जाइबो। हाँ, जे बतावा, जीते चाहे भाड़ में जा, पहले हम एक साड़ी दा, 1000 रुपया दा, मुर्गा दा, चली बनाई खाई, ओकरे बाद देखब अब पूरा गांव भर कैसे वोट ना देने, ये गीतवा के बैठा के देखाई। बहुत छटकत रहनी सौरी की तरह, छटका माई बुढ़ियो।